अरे झिनकी, भौजी ओजी, अम्मा अम्मा कहाँ बाटिन? सब घरहीं बाटिन ना? हाँ, हाँ भैया, सब घरहीं बाटे, सब घरहीं बाटे दादा। अब्बे तुहें देख के सब जनी जुड़ाए जइहें, अघाए जइहें। ये भौजी लोग, अम्मा, जल्दी निकला बहरवा। के है दादा, मार के तरह गुहार लगाए है? आइत है। अम्मा प्रणाम, गोर लागित है। खुश रहा, खुश रहा दादा, हमार दुलरुआ बेटउआ खुश रहा। ते आज अचानक कैसे यहाँ आए गए यहाँ? ई तोरे संघरिया कैसन मेहरारू है यहाँ? और ये कैसन ते माला वाला पहने है यहाँ? अरे, अरे अम्मा, सास ले, सास ले, अब्बे हम बताइत है कि किए हुए, कहाँ से लइके आए ही और काव लागे, काहे पहिने है, कुल बताइत है अम्मा, लेकिन सास ले ले, सास। नमस्ते भौजी लोग। खुश रहो भैया, खुश रहो, खुश रहो भैया, खुश रहो। ए खुशबू, जोन उज्जर उज्जर सड़िया पहने हो, चश्मा लगाए हैं, इनसे नमस्ते कहियो, ये हमार अम्मा हुए, अम्मा। बतइबे रे बिगड़ुआ कि खाली नमस्ते पैलगी करवाइबे? अच्छा ठीक है, ठीक है अम्मा, बताइत है, बताइत है, अम्मा के बर्दाश्त नाई होत बाटे, बताई दीत है। बताए वाली का बात बा, नासमझ हइन का इनके लोग कि बिलगात नाई बाटे? मने बूढ़ा के नाई देखात बाटे, चश्मा लगाए हैं, अँखिया फूट के बाटे का? मने ये जोड़ी जोड़े में, शादी के जोड़े में रहत है तो सदिये भर रहत है ना, दुलहिन दुल्हा रहत हिन ना, कि औरो कुछ रहत हिन? दुलहिन दुल्हा? दुलहिन दुल्हा? हाँ भौजी लोग, दुलहिन दुल्हा हुए, आज बियाह कइके आएन है कोर्ट मैरिज। ये हमार मेहरारू है और तोहरे सबके देवरान हो, देवरान। देखो कितना सुंदर मेहरारू पाए भौजी लोग। भट्ठा धराऊ दहिजर के पूते, तोहरे ही खाली आस रहा कि अपने मन के पतोह लइके अइबा, धूमधाम से तोहार बियाह करबे, हैं? तो तू अपने मन के बियाह कइके लइके आवत बाड़ा बिगड़ऊ, हैं? हमें नाई पसंद बाटे, खदेर, खदेर यहाँ से, खदेर का, जाए, जाए यहाँ से। अरे अम्मा, हम ऐसे कैसे का खदेर दी? तोहार पतुआ हुए, हमार मेहरारू हुए, जितना हक भौजी लोग के बाटे, उतना हक इहू के बाटे। वैसे नाई खदेर सकते नहीं, अब ऐसे रही। देखी थे दहिजर के पुतवा कैसे तू रखबो इन्हें, कैसे तू इन्हें रखबो, कि तो इन्हीं रहिहैं कि तो हम ही रहब। तोहार दादा बिना मन के ले आए तीन ठी दलिद्र घर के, एक ठी तू ले आयो का जनी कहाँ से। हमार तो सपना चूर चूर होइ गए, सपना चूर चूर होइ गए। हमार सपना तो पूरी नाई भई, सोचे रहन चलो तीन कंजरिन आइ गए, कौनो बात नाई बा, छोटकी का हम ले आए, हाँ, लेकिन तू का जनी कहाँ से ले आए दहिजर के पूता, हमार सपना चूर कइ दिहा चूर। हे बुढ़ी, का हम सुंदर नाई है? जौन तोहार तीनों पतोहिया खड़ी है ना, वैसे बहुत ज्यादा सुंदर है, हाँ, बहुत ज्यादा खूबसूरत है। हमें अलिद्दर दलिद्दर घर के ना समझो, हाँ, हम रजवाड़ा के बिटिया भी रजवाड़ा घर के है। जानी बूढ़ा टूढ़ा। अरे दादा रे दादा, रजवाड़े घर के बिटिया रहो तो का देख के लोभाए गयो या पियक्कड़वा पे? का देख के मुहाए गयो जौन बियाह कइके चली गयो, अपन जिंदगी नष्ट करे, झंड करे? अरे कहूँ करे हो तू रजवाड़ा घर के रहू, रजवाड़ा घर में या झोपड़िया में का करे चली आई? बहुत कुछ देखन है, बहुत कुछ देखत हई। अरे सबके ना देखाते इनके ना, ऊ हमरे के देखाता हमरे। हमरे सब एक दूसरे से बहुत प्यार करते हैं, तो प्यार मोहब्बत में धन दौलत घर खेत जायदाद नाई देखा जा, ठीक है? परिवार एक छपा परा, बस प्यार होइ गया हमरे सबका, इहे शादी बियाह। चाटो दादा चाटो, उहे प्यार मोहब्बत बा तोहरे दुनू जन के तो पेटवा भरी। बीते दे दो चार महीना तब पता चली काव काव देखे हो, काव काव बाकी बा। उठली रे, बैगवा रख के जो दुइ ठी डंडा जाता, मार मार के खदेरी दुनू मिला घर से। सोचन कि जाब छोटका बेटउआ के लगा रहब दो चार महीना, जीवान कइके आइब, यहाँ बड़का जीवान कइके आवत बाटिन, हैं? देखो, बियाह लेके आ बाटे कंजरिन, तीन ठी कंजरिन रही, एक ठी और का जनी कहाँ से कंजरिन ले बाटे, चपर चपर बोले वाली। हाँ बूढ़ा, हमहू तोहरे साथ हई, भगा डंडा लेके खदेरा, का जनी कहाँ से बियाह कइके लाई के बाड़े कुंजड़ी उंजड़ी। ना कमाए के पैसा, ना धमाए के, बस आए बाटे बैठ के खाए। यहाँ ही सब पे तप्ता जनावे, हैं? हाँ अम्मा, घुसे ना दिहू घर में, जानत हू अपने छोटका बेटवा के कटोरी चिम्मच थरिया बेच बेच दारू पियत है, हैं? भगाई देबू तो बाद में पछताबू, अबहिन सही करत है बूढ़ा, भगाई दे, भगाई दियो। हाँ अम्मा, भौजी सही कहत हई, भैया के हले ना दिहू घर में, भगाई देही लागे, नहीं तो अम्मा फिर से जीना हराम होइ जाए तोहरे सबके। हाँ अम्मा, इन्हें घर में ना हले दिहू चोरऊ के, इन्हें कुल हमार गहना पाता कुल बेच बेच दारू शराब पी लीन है। चोरी के इल्जाम हमरो पर लगा देन कि जाए कुल नैहरे धियान पियक्कड़ऊ, पियक्कड़ऊ नहीं के तुम्हें घर में घुसे दिया बे। हे गोरहर का बंदरिया, तू हमरे मर्दा के चोर कहत बाटियो? पकड़ के झोंटा नोच डारब अगर अक्को जबान चोर बोलू तो। चोर बोलत हैं हमरे सैया के, हैं? अरे चोट्टिन चोर तो तोहरे सब देखात है, तोहरे सब। अरे बाप रे बाप, ई मेहरारू लेके आए पियक्कड़वा कि कुजड़िन लेके आए बाटे, कुजड़िन कैसे लड़ती आटे चपर चपर पटर पटर। अरे अम्मा देखत हऊ, अरे अपने घर में जिए दी, अरे जीना दुश्वार कइ दी दुश्वार। हे मोटकी भैंसिया, तोका हम लड़ाका नजर आवत है? अरे लड़ाका तो तोहरे सर है, तोहरे सब रहिए। हाँ? अरे नई नबेली दुलहिन आवे तो ओकर स्वागत वागत करे के रहा, आरती वारती उतारे के बाटे हैं, और तोहरे सब बूढ़ा के भड़कावत हो कि भगाई दे, भगाई दे। नाई भागब, हम यहीं रहब, तोहरे सबके जितना हक बाटे ना, उतना हमरहू हक बाटे। ई हमरे जौन मर्दू बाटे ना, इनहू के हक बाटे, खाली तोहरे सबके मर्द के हक नाई बाटे, समझियो? बूढ़ा खाली तोहरे सबके मर्दन के नाई पैदा करे हैं, ठीक बाटे, हमरो मर्द के पैदा करे हैं। हाँ, तो जितना उनके सबके हक बा, उतना हमरो हक बाटे। हम नाई जाब कहूँ, यहीं रहब तो यहीं रहब। जाबू नाई कैसे भतार काटा, जाबू नाई कैसे? अब्बे उठाइब डंडा, मारब, कटहरे लागब, सटहरे लागब ना, अब्बे भागत रास्ता नाई मिली। आहू लड़ो भतार काटो, लड़त बाटू हमसे तू, हाँ, लड़त बाटू, जबान लड़ावत हयू। अरे अम्मा, अब तोर बिगड़ौल बेटउआ नाई रह गए कि दारू शराब पी के टुल रहे। हाँ, अब सुधर गए बाटे, सुधर। दारू शराब तो सपने में नाई सोच सकते, पियो के तो बहुत दूर के बात बाटे अम्मा हो, बहुत दूर के बात बाटे। अम्मा हो, अब दारू वारू नाई पी, छोड़ दे ही, छोड़। अम्मा हो, जौन तोहर छोटकी पतोहिया बाटे ना, ये ऐसे तैसे घर के नाई हुए, हाँ, रजवाड़ा घर के हो, रजवाड़ा के, हाँ, बड़ी बाप के बेटी हुए। जौन पिछवा करवा नाई खड़ा बाटे, एकर पापा दहेज में दीन है, का जानी कितना सामान देहिन, हाँ। अब अम्मा 50 लाख दहेज देहिन, 50 लाख, हाँ, और कुल बैगों में पैसा भर के लइके आ है, और गड़िया देख दे हैं इन्हें। 50 लाख दहेज देहे हैं ना, वही चार चक्का वाला गाड़ी, ई तोका देहेन रे बिगड़ुआ? हाँ अम्मा, 50 लाख रुपया खाली दहेज में देहे हैं, दहेज में चार चक्का गाड़ी और सोना के चैन, अंगूठी, दुनिया भर के टंट घंट देहे हैं इन्हें। अम्मा हो, तोहरो सबके सोना के अंगूठी और नीक नीक साड़ी देहे हैं ना, जौन 50 लाख दहेजवा नहीं दिए हैं, अबहिन अम्मा में से एक्को रुपया नहीं खर्च करे है। सोचन कि हमार अम्मा, हमार भैया लोग झोपड़ी में रहत हैं तो चल के महल बनवाई, महल। अम्मा हो, ई बिगड़ुआ के बात में ना जाऊ, हाँ, ई पढ़ावत बाटे पढ़ावा, झूठ बोलत बाटे झूठ है, कुछ नहीं बाटे। अम्मा हो, ई घर में घुसे के ना राह निकालत बाटे राह। हाँ अम्मा, अपने जिद पे अड़ी रहू, भगाओ तो भगाओ, इन्हें घर में हले ना दिहू अम्मा। अम्मा हो, जनबे करत हो कितना झूठ पे झूठ बोले जात हो, अरे आदत पड़ गया बाटे, हाँ, झूठ बोले के, सबके उल्लू बनावत है उल्लू। अम्मा हो, अपने सबके उल्लू बनावत है ना, बनू ना अम्मा, हाँ, इन्हें भगाओ तो भगाओ। का भगा भगा करे हुआ, का भगा भगा करे हु? देखाई बैग खोल के 50 लाख है, ओई गड़िया देखात रही बाटे, क्या फूट के बाटे? नाई गड़िया बाटे, हमार दादा निकाल के देहे हैं शोरूम में से, ठीक बाटे? कौन सा तोहरे दादा देहे हुई? भाड़े पे तो ला सका तू हमरा सबके उल्लू बनावे खाती। भाड़े पे हुई अम्मा ई गाड़ी, बात ना मानू इनके सबके। अम्मा तोर कसम, तोर कसम अम्मा, ई कौनो भाड़े वाड़े के गाड़ी नाई हुए। कहो तो एकर कागज दिखा दी, हाँ कागज। ई हमार ससुर हमें दहेज में देन, हाँ दहेज में, उ जौन बैगवा धरा बाटे ना, वही 50 लाख बाटे, 50 लाख। यहाँ से घर बनवाए चार तल्ला वाला और एसी ओसी कुल लगवाए अम्मा रे तोरे खाती। चलो जानू, जब हमरे सबके अलगे रहे के बाटे ना, तो हमरे सब चली कहूँ अलगे जमीन लेके घर बनवावा जाए। जब इनके सबके हमरे सबके जरूरत नाई बना, तो हमहू के इनके सबके जरूरत नाई बाटे। चलो जानू चलो, हमार बहुत बेइज्जती होइ गया बा, एको पल नाई रहबे यहाँ हम। अरे छोटका दुल्हनी, कहाँ जाए के बात करत बाटू? मने तोहार घर दुआर हुए, तोहार ये असली ससुराल हुए, तो एका छोड़ के कहाँ जाऊ है बताओ? कहूँ ना जाऊ बच्चा हमार, तू यहीं रहे के बाटे, हाँ यहीं रहे के बाटे। देखत हो जिज्जी कैसन रोकतियाटे बुढ़िया। अरे बुढ़िया के बाती तनको भर भरोसा नाई बा। हाँ, कब पलट जाए, कब बदल जाए, नाई कौनो रंग रूप नाई बाटे, गिरगिट की तरह रंग बदलत है बुढ़िया। मने अबहिन डंडा से भगावत रही, अब कहत हैं कहूँ जाए के जरूरते नाई बाटे। कितनी लालची बाटे बुढ़िया भतार काटी। अरे देखना है, कुल पैसा के कमाल है, पैसा के। कुल लालच देत है ना, ये बूढ़ा उन्हीं झांसा में आवत है। तुम्हें पता है कि सही बाटे कि झूठ पुर हुए। वो तो बूढ़ा से बोल जात बाटे, बूढ़ा समझती नहीं है। देखत हऊ कितना खुश है। अरे दहेज वाली पतोह पाहिन, दहेज वाली 50 लाख दहेज पाहिन, नगद कार, गहना लत्ता। ई नाते देखो कैसन दुअर गई। अगर सच में हमारी जिज्जी बड़ी घर के हुआ तो ये लंगुरवा के अंगूर के झप्पा कहाँ मिल गए? कैसे बियाह शादी कैलिस? हमरे खोपड़िया में इहे तो समझ में नाई आवत बाटे बड़की जिज्जी। अरे देखना, कुल बाद में धीरे धीरे समझ में आई, एक बैग आज समझ में नाई आवत बा। अरे दादा रे दादा, अम्मा देखा कैसन बौराई गे, 50 लाख सुन के पतोह बेटवा के अंदर करे चाहतिया घर के। मोटका गधइनिया, टुकुर टुकुर अब हमरे बेटवा के तकबो करबू कि आरती स्वागत स्वीकार करबू, हैं? जा जल्दी से आरती वारती की थाली सजा के लेके आओ, हमरे बेटा पतोह के स्वागत वागत करो खूब धूमधाम से। स्वागत सत्कार में का लेके आई बूढ़ा, जूता की चप्पल है, का लेके आई? घुटारा भतार काटो, ज्यादा बोलबू ना तो उहे चप्पलवा जुतवा लेके ना तोहार स्वागत कर देबा। हाँ, जाए के आरती के थाल वाल सजाओ जल्दी से। देखो हमार खुशबू, हम कहत रहे ना, चाहे केहू साथ दी चाहे केहू ना दी, हमार अम्मा साथ जरूर दी। हाँ हाँ, देखत है दादा, देखत है, तोहार अम्मो ना साथ देत रहे, जब दान दहेज सुनी है ना तब साथ देवे लागी है। चाहे जौन हुआ, लेकिन हमार अम्मा साथ तो दियत बाटे ना। देखो हमारे सबके स्वागत सत्कार के लिए कितना बेचैन बाटे। देखा भतार काटी कैसन चिपक गई, जात नाई है कि जाई आरती वारती थाली ले स्वागत स्वीकार करी, गाना वाना गाए बजाए के अंदर करी हमरे बेटा पतोह के, जाते नाई रे तोहन जो। जाइत है बूढ़ा टूढ़ा, जाइत है, तोहरे बेटवा के, बेटा पतोह के स्वागत सत्कार करे हैं। अब देखो के स्वागत सत्कार करब आज।